एकाध टाइम तोहरे सब बनाइ ला, सबसे चूल्हा में हलती नाहीं यहाँ। अब हमार सबके मजबूरी है कि हमार नान नान लड़िके हैं, नाहीं जाइत काकी वाकी के यहाँ खाए, कोर्रा कटती दूनो जनी, तब पता चलत। नाहीं, ये सब वह समझे हैं। पहले तो संझा की अम्मा गई तो बड़े प्यार से कही कि "ए दीदी, एक दुइ दिन तोहरे से अपने हाथे से खवाए दे।" अब जब करे लागे तो एकदम में छोड़ छाड़ के बैठी रही। अब वो में निगरानी करत ही बैठ के, कितना खराब लागत है। शर्म लिहाज तो है ना, कब गाँव देश के कोई आ जाए तो का कहे इनका दुइ जनी का। ए मम्मी, खाना दे दिया, भूख लागे है। अंजलि बिटिया भुखाई गए बाटी। अच्छा, बुआ हरे बनवती हाँ खाना, अब खायो। ए दीदी, का बना, का रहि गा? ला हमरे बिटिया खाब दे तो, हमार बिटिया भुखानी। भुखानी हुई है, अबहीं कुछ नाहीं बना है। अबहीं जुरते सब्जी छौंके ना, जुरते दाल चढ़ाए, जुरते चाउर चढ़ाए। अबहीं कुछ ना, जा 1 घंटा बाद आई तब बने। अबहीं पिसान सान, अब रोटी बनाई तब। अंजलि बिटिया भुखानी है, इनका अंजलि बिटिया बिटिया ही, हमार सबके लड़के ना है। सबेरे से चाय उससे भी तो ना पाए हैं। इनके तो चार चार ठू ब्रेड और पापड़ ठूसे बैठा है, तब्बो भुखाई गए। ए, चली जा भाई, यहाँ कोनो खाना वाना नाहीं बना है। तार माई इतनी जब हाथ ही तो का बनाई काहे ना धई दी। ना बड़ी सरियारी महतारी बनत यहाँ। हैं? हमार सबके लड़के न हो, हमार लड़कन के ना भूख लागबे। ईंटा पाथा रहे वह सब। अपने लड़कन का त ब्रेड नाश्ता खूब झकाए देइहैं, अब समोसा मंगाए के खवाए देइहैं। हमरे लड़कन का उहे दाल भात, उहे दाल भात, उहे दाल भात। अम्मा कहे रही कि बनिया खिया से कुल सामान लाए लाए लड़कन कौनो कमी न किहो, लेकिन कुछ ना है। ए, हमका बुआ डांटी, खाना मांगेन तो बुआ डांटी हमका। तू रोवा ना बिटिया हमार, तू ना रोवा, बिल्कुल ना रोवा। अब्बे जितना डांटे हैं ना, इनके डांटब हम निकाल लेबे, तू ओके चिंता ना करा। ये हमरे बिटिया डांटे हैं ना, इनके लड़कन का ना रोवाए लेहन, तो हमहू का, हमारा नाव ललका ना है, का समझे हैं? तो चला अब खबवा तैयार तो होए दे, ना होए चला कल्लुआ से तुम्हें समोसा मंगा के खवा दी। ई बात तो सही कहती है कि जैसे हमरे बिटिया का डांटे हैं ना, वैसे मजा निकारे का है। एक काम करा जाए, चला काहे ना बखरिया के गोहुआ खाली कराए दीन जाए। कुल लड़िकवे इकट्ठा भा है ना, तो लड़िकवे जब तक ये सब खबवा बनाए तैयार करिए, तब तक लगाए दीन जाए बखारी के गोहूँ खाली कराए। इतना फूल के कली केहू नाई तूर के धई दी, सब यहाँ कईस खबवा नाई बना है। हमरे लड़कन से गोहूँ वहूँ न ढोआई, घामे हमार लड़के बीमार हो जइहें। वह घरे से वह घरे में लेके जाए में बहुत घाम लाग जाए, लड़के कुम्हिलाए जइहें हमार। एक खबवा दे का तो कम मना की सी, और कौन सा के मार दे? तोर बिटिया सोने का, सबका लड़का माटी का, हमार सबका तो कौनो हक ही नाई है कि डांट बोल दी। एक जमाना रहा सास नंद केतना लड़कन का मार पीटी देते रही सुधारे के नाम पर, तो नाई आज लड़कन का बोले तक का अधिकार नाई ना। काहे का बोलबियो? तो काहे का मारबू? हमार लड़का कुछ कहत है, खबो है तो मांगत है। देख आप चुपचाप बनाई के, हम सब नाई देत रहन तोरे लड़कन का खाना पानी, जौन हमरे लड़कन का ना देबू, फालतू वाली बात करत जाती। चला ललका जीजी चला, आओ सब गोहूँ ढोआवा जाए, तब पता चले, जब अपनेन का दुख पड़े तब पिराए। इन्हन तो बड़ा नरक कई दिही बहिनी। अम्मा गई का, इन्हन के तो ज्यादा ही लोला पसर गा है। मारत यहाँ हद मचाए दे हैं, न काम करे दे, न कुछ करे। हमरे सबके तो नरक कई दिहे यहाँ। एक काम करा जाए अपने सब, हियाँ से या तो चल दी, या तो बड़की भौजी का बुलाए ली। बड़की भौजी का बोलाए कुछ ना है। बड़की भौजी का का, उन्हों का लड़ दिया थी ना, झोटा नचौगल कइ लिया थी। अपने घरे अगर चला जाए तो कहिए ऐस कौन बात है कि पाँचे छह दिना मा कुल दल बल लइके आइ गई। ससुरे मा सास नंद के तनवो का तो डेरा है। एक काम करा जाए, अम्मा का फोन कइ दीन जाए, या तो अम्मा फोन कइ के समझइहें, और या तो अइहें। नाय, नाय, ई तो होइ जाए रामो के राही मा ठेली के ठेलवा। मने कौनो मेर बेचारा पैसा रुपया इकट्ठा कइ के गए हैं घूमे टहरे, तो घूम टहर ले जाए। और रही बात, जब पूरा घूम के अइहें, तो अपने लड़कवन खातिर कुछ लइहें, अपने सबके खातिर कुछ लइहें। और ये आधे अधूरे में भाग गई हैं, तो कुछ ना लेके अइहें, गुस्सइहें और। तो हमरे बस का तो ना आया है कि हम इनका 10 रोज अखैया के बिहान का खवइबे बनाई बनाई के, समझियो कि ना? हम तो फोन मिलावत ही अम्मा का, और कुछ ना। अय्या मोरी मैया, देखत यहाँ दीदी हमरे लड़कन का का गति किहे। ए भगवान, इतना नान नान लड़के हमार, इतना गोहूँ लादे मूड़े पर चलिउ नाय पावत है, मूड़ी डगर डगर करत नन पपिनिए, हतियरनिए जो ना देखा, हमरे लड़कन से काव करावत यहाँ, आँखी से खून गिर जात है देखे पर, बर्दाश्त से बाहर आया। ए बहिनी, अब अम्मा का फोन करा, या ससुरे चले के करा तैयारी, ई बर्दाश्त नाय है। सही कहती है, अब हमहू का नाई बर्दाश्त है। अब्बे मिलाई थे फोन हम, अब बर्दाश्त नाई ना। ये मम्मी, खाना दे दे, हमले बहुत भूख लागी है। मामी माल माल के हमसे गोहूँ धोआवत यहाँ, हम मना के तो हमार कान ऐंठ दी। मम्मी, हम तो तलियो नाय पावत है, हमार मुलिया दगल मदल तलत है। बहुत दादा हम पलेतान है, हम ना, हम ताना ताबे, हाँ, बहुत देर की बनावा तू, तू आधी थी या तलाम या लाबे न तलबे। मम्मी, हमका कहीं सड़ऊ बरधऊ हाथी ऐसा तहा आय आय परा आ तार माई लाई के यहाँ धरा के आओ। मम्मी, अब चला बाबा किहाँ, यहाँ न रहबे, नानी किहाँ कब्बो ना आउबे, भूल से ना आउबे मम्मी, अपने गलती जनम मा ना आउबे। मम्मी, हमहू का हाथी कहीं, कहीं हाथी नहीं के तार माई जितनी चर्बी चढ़ाए हैं, उतारी देब हम यही सब। न सुखवाए के पठाएन तब का। हमका कहीं हथियऊ चंभऊ खाए पाए तो वहाँ थरिया भर पियलाई बिना, करे बिना ना आया। अतनी बड़ी हम सब रहन तो न जानी काव काव कैले। कहीं ऐसा आपकी यस हाल कराओ कि तू और तार माई येरी तरफ मुँह करे का सचबू, समझियो? ऐसे ऐसे बहुत सारी बात कही मम्मी, गरियौती रही तोरे सबका। ए छोटकी, मिलाव अम्मा का फोन। अब पानी होइगा नकुना से ऊपर, अब नाई बर्दाश्त होत हमसे, चाहे जवन होए। जवने लड़कन का फूल तिना राखेन, अब्बे हमार सास ससुर ऐसे में देख लें, ये लड़के जाए के वहाँ बता देइहैं, नैहर छोड़ा देइहैं। वैसे एक दिन का हम हियाँ आवे ना देइहैं, हम तुम्हें बताई देत ही। अब नकुना से ऊपर होइगा पानी, अब बर्दाश्त ना आया है। अब तुरंत फोन मिलाओ अम्मा का, आवे चाहे घूमे बूढ़ा वृंदावन और चाहे ना घूमे, जौन इनका हाथिन का छूट दई के गए हैं ना, आए के आपन झेले। हम इनका हाथिन का बैठ के खवावे का नाई, बनवे खवावे का तो कुछ नाई ना, बनाए खवाए दे, इतना भारी नाई पड़ता है। जवन ई हमरे लड़कन से काम करावत यहाँ, ई छाती फाटत है देख के। सही कहती है, हमरे घरे वाले एका देखे के बाद बर्दाश्त न करिहैं, हमका कबो न आवे दइहैं, कबो न कहिहैं कि जा तू घर का चली जा। हाँ, नैहर छूट जाए, यही लिए फोन मिलावा, अब बर्दाश्त से बाहर है। ए लड़को, जा, ई गोहूँ हुआँ कुरैयावा जहाँ बताए हुए मामी है रे, ओकरे बाद आवा, खाब तैयार होइगा है। आवा खाए ला, दाल चाउर सब्जी खाए ला, रोटी रहेगा, भात चुक जाए तो एक भदेलिया उडाए देबे। है नहीं तो अब घामे में रोटी ना सेकब। जा, जा, गोहूँ धै धै आवत जा। Hello, hello. हाँ बिटिया, का हाल है संगीतिया? ए माई, हमार हाल बहुत खराब है, तू चली आवा बस। का होइगा? कौनो कमी है कि तबीयत खराब होइगा? हाय राम, हे राधा रानी, हमरे लड़कन के रक्षा करा। का होइगा हमरे बिटिया का? ससुरैतिन बिटिया हमार बीमारी, पतोहिए ध्यानो न देत होइए। का होइगा बतावा, घर में लड़ाई झगड़ा भा है कि तबीयत खराब है? कुछ तो बतावा। तबीयत वबीयत कुछ नाय खराब है अम्मा, तू बस चली आवा। हियाँ भौजी अरे बहुत तांडव मचाए हैं, जब से गया तब से दोनों जनी बैठी रहा थी। बड़ी जनी तो चली गई वही दिन संझा का। हमहीं सबसे खाब पानी बनवावा थी दोनों जूनी, हमहीं सबसे कपड़ा लत्ता धोआवा थी, सारा बहरवा में बटोरवा में अपना दोनों जनी सिंगार के बैठी रहा थी, कुछ नाय करती। हाँ, बहुत दिमाग खराब के अम्मा हो ये सब। राम के कोप देखा, एनहन हमरे बिटियन का नौकरानी बनाए ली दादा। हाय दादा, काव समझाए के आए रहन, काव एनहन करतियाँ। यह कहत रहन कि हमरे बड़का होती तो ई ना हुआ पौता। एनहन दोनों कुछ भी कह सकत, इनके दोनों का भरोसा हमें ना है। बताओ, सास नंद से काम करावत ही। उहे नाहीं अम्मा, अंगना मा घामे में चूल्हा बरवावत ही, कहत ही जल्दी से झटपट 4 बजे उठ के बनैला त काहे घाम लागे। और लड़िकन से घामे मा गोहूँ ढोवावत ही, ननकने लड़िकवन से कहू के खाए नाहीं देत ही। लड़िके खाब मांगत है, कहत ही कुल ढोए उठे तब खायो। कहत रही हमार लड़िके खाए लेंगे और हम सब खाए लेब, तब तोहार लड़िके खइहें, ओकरे बाद जौन बचे तब तू दूनो बहिन खाबू, एकरे पहिले नाहीं खाए का है। चलिया अम्मा, अब नाहीं हमें जाए का पड़ जाए, फिर हम कब्बो आवे न पाउब। अगर लड़िके जाए के कौनो शिकायत हुआ बताए दें अपने आजी आजा से। हाँ मोर अम्मा, अगर तू चाहत या कि तोहार बिटिया नैहरे आवे, तो चली आवा माई, अपना राधा रानी के दर्शन करा। हियाँ तोहरे घर मा राक्षसी बैठी यहाँ, तो तू हुआँ तीरथ बरत न करे पउबू। चली आवा माई। हाँ अम्मा, हम रखत हई। जा, जा लड़िको, ई गोहूँ कुरई के आवत जा, तब खाया। का कहती है कि जाओ यह खेप धई आओ, आओ खाओ, ऐसा कुछ नाहीं है। जब तक पूरा गोहूँ न ढोए उठे, तब तक केहू का खाना पानी न मिले। और का, हुआँ बखरिया खोले ही तो आधे अधूरे मा कुल ढोए उठे, तब लड़िके खाए लेइहें तो उँघाए जइहें, निंदाए जइहें, कौनो जरूरत ही नाहीं ना। पहिले कुल गोहूँ ढोइहें, ओकरे बाद नहाइहें, तब खइहें, समझू? तो बनवा दूनो जनी, तोहार दू जनी का का मतलब बा? काम हम दू जनी करवावत हई ना, अपने हिसाब से करवइबे। लड़कवे तो हमार सबके है ना, तू दू जनी कौन काम करावे वाली मलकिन बनत उनके? लड़कवे हमार भुखान है, खइहें पीहें ना, आई से बड़ी चल के। और का, हम सब अपने लड़कन से न टहल कराओ, कोई बुरा मानो, कोई भला मानो, समझू? नहीं तो अम्मा का फोन कहे देहे ही, आ जइहें पता चले। यह भूल में ना रहा कि बूढ़ा चली अइहें, बूढ़ा तब्बे अइहें जब बस आए। अब बस आए नवे दिन, अबे ना आई आवत है। हमरे सब बस ड्राइवर से बात किहे रहन है सब, ठीक है? अतने दिन में तोहार तोरे लड़िकन के मोटाई ना झारी लेन, तब कहत जाबो। और का, हर गर्मी आवत रही, बैठ बैठ खात रही। अब के हमार बूढ़ा अच्छा की चली गई घूमे, और यही में संजोग भिड़ाए बड़की जिज्जी के, वनहु के महतारी बीमार है गे चली गई, नाहीं तो वो रहती बहुत ज्ञान बतौती। अब के सही मौका मिला है तुका दू जनी का रगड़े का, और रगड़ के दम लेब। का सोचत यह तू दूनो जनी? हाँ, तो कौनो बांधी ना आए ही हम दू जनी, आपन चली जाब अपने घरे, तोरे हियाँ रहबे न कर, के करवाबू? देखत हई काली तक अम्मा आ जइहें तो ठीक है, नाहीं काल के बाद चलिन जाब। हाँ, हाँ, वह ना आई है, या तो चली जाओ या तो रहबू तो काम करबू। तोहरे कहे से ना आई है ना, चला कौनो बात ना, देखी थी तोहार जीत हुआ था हमार। ले जाओ लड़िका, जल्दी जल्दी ढोए के छुट्टी करो बेटवा, खाओ बिटिया। करे दखिनाही, हमार तोहार कितने अच्छे से टाइम कटत है। बूढ़ा गई आज पचवा दिन आए, बढ़िया अपने सब खात ही बैठी बैठाई, और घर के बड़े बड़े काम होए जात है। अम्मा आई हैं तब खुश हो गई है देख के कि गोहूँ सोहूँ सब सिरजवाए दिही ना, धोआ धाए के फैलवाए दिही। वह तो अब बूढ़ा ना है, अब की देखा नंदिया काम करती हैं कि ना करती हैं, बेसा जबरदस्ती करवावत है। उनके लड़के जितना खात हैं, वैसे ज्यादा करवाए लेती अपने सबे। तो एक बात बतावा, बूढ़ा के रहे फायदा है कि ना रहे फायदा है? ना रहे फायदा है, बढ़िया है। अब के रगड़ लेब ना, तब अगली बार से जौन आज 2 महीना डेरा डावत ही मई जून, काम कई देई हैं। अरे मोरी मैया, के मार दिहिस बे? तुहू लैला भतार काटो बिटिया, हमरे बिटियन सतावे चली। अरे सासू अम्मा, तू तो वृंदावन गए रहू, कैसे आई गऊ? लेव मजा लूटो, बहुत सताए रही हमरे लड़कन का, हमका। कहाँ अम्मा तोहार ना आई है, नैहर छोड़ाए दिया भाई। और आवा, लदी लदी खा, और आवा, और हेन करा, तेन करा, बहुत कुछ कहत रहू ना। अब पता चले, अब ल्या, देखियो महतारी के हमरे, जुरते दूसर बस पकड़ के भागी हुआँ से। हाँ, उनके बिटियन का सतावे चली रही, नाती पोतन से काम करावे चली रही। कहत रही, अबे नहीं है बुढ़ंचा। आ देखा बुढ़ंचा नाइन तो कतना फायदा है, रगड़ डारत यही दूनो जनी का। या तो आज के बाद नैहरे नहीं है, नैहर छोड़िए, आ या तो अपने अपने ससुरे में रही हैं। आ हमार सबके बवाल कटे, अपन सुख से दुई रोटी खाब, खा सुख से दुई रोटी। ले बुलाए देन अपने अम्मा का। जानत ही रही जब बस बाला लइके आए तब्बे अइहैं। ए मोर सासू अम्मा, हमसे गलती भई गई, छोड़ दावन हमार। आज के बाद गलती ना होए। अब हमरे समझ में आइगा कि नंदिन का कैसे राखे का चाही। हमरे सब सोचेन है, सब बहुत बैठ बैठ के खात ही, ला मजा निकाल ली। आज से गलती होइ गई, आज से कुछ ना कहबे। जिज्जी हरे के गोड़े गिरी थी, माफी मांग ली थी। ज्यादा कुछ नाई कराए, बस खाब बनवाए, कपड़ा धोआए, चौका बर्तन कराए। हाँ मोर सासू अम्मा, तोहरे गोड़े गिरत ही, हम कहित है आज के बाद ई मिस्टेक न होए। हाँ, हमें छोड़ दे, बख्श दे मोर सासू अम्मा, बख्श दे। मने हम ना रहबे तो ये सब हमरे बिटियन बेटवन साथे यस करिहैं, इनके तनिका शरम ना लाग। हम आइत ना, चला बिटियन से खाब बनवावत यहाँ बनवावे दा, काम करावत यहाँ करावे दा, कुछ नाई बोलेन। जैसे सुनेन हमरे नातिन नतिनिन से गोहूँ ढवावत यहाँ, दुपहरिया मा खाना नाई खाए देत यहाँ, हमरे गोड़वा तरे अंगार परिगा। हम कहेन यह देखा हमरे डोलै के नतीजा। हैं? तुरंते हम एक्शन लिहन, भागेन बस अड्डा, बहिन का अपने हम नाय लायन, वहीं छोड़ देहन। हम कहे जाई इनका कूट के आई पहिले। वह तो सोचत है सासू अम्मा कि तू गए रहू जौने बुकिंग माले बसा से, ओसे अउतू तो नवे दिन बाद अउतू, जल्दी कैसे आइ गऊ? तू दूसरे बस से यात्रा कइ लेतू। वह हम सोचत ही कि कैसे आइ गई, बस तो कहत ही हम पढ़ी लिखी ना ही, यस कैसे आइ गई? अबे तू हम्मे ना जनतू, हमार नाम है रामपति। हम बड़े बड़े का पिछारी रहन, ना जीत पाए तोहार ससुर कभौ, जवन अतने बड़े योद्धा रहे, हमसे जीते चली हैं, हमरे बिटियन का दुख देइहैं, हमरे नाती नतेरुआ का खाना पानी पर रोक लगइहैं। अरे सलिया भर हाथी लोग खातिन यहाँ, एक महीना बिटिये खा जइहैं तो का होइ जाए? हमरे बिटिया बेटवा का चली यहाँ यह सब परेशान करे। अरे मोर सासू अम्मा, आज आँख खुल गए, आज के बाद हम जिंदगी मा बच्ची हरे का कुछ न कहबे, कब्बो न कहबे, हाथ जोड़ी गोड़े गिरत ही। आज जवन गलती होइ गए, कब्बो न करबे। आज बड़की जिज्जी होती तो ई गलती हमरे सबका ना करे देती, लड़ाई झगड़ा कई लेती। हाँ, हमें पता है कि घर मा बड़े के ना रहे से का दिक्कत होत है। आज बड़की जिज्जी ना रही तब्बे हम दुई जनी मनमानी किहन है। बड़की पतोहिया हमार बहुत सरियारिक, बहुत अच्छी, बहुत समझदार ही। इन्हें दुइ ठी आइ गए हैं बकलोल, अपने आगे कोई गिनती ना है। स्मार्ट बनत ही, सोचत ही हमार मर्द कमात है तो हम काहे का। अरे तोहार मर्द कमात है, कौनो हमार दमदवे हर जोतत है? तुका कैसे पता चला? काहे तू सब बेकदरी किहू? आज के बाद नोट कइ ल्या, आज के बाद अगर तोहरे सब हमरे बिटियन के, हमरे नाती नतेरुअन के ऊपर नजर राखियो और गलत व्यवहार कियो, तो ओकरे साथ तैयार रहो परिणाम भोगे का। सुधार के राखब तुहका दोनों जनी का। आप सब बताइए हमार फैसला, ई जवन निजी किहन, भाग के आयन बिटियन के रक्षा मा, ई कैसा रहा? और बिटिया आवे तो कैसे उनका रखे के चाही नैहर में, तनी कमेंट में लिख दिया जाइए। एनन दोनों हरामजादिन के आँख खुल जाए। और वीडियो का ज्यादा से ज्यादा लाइक, कमेंट और शेयर करिए। हमरे सब खुश हो गए।